मैंने कहा था कैमरा। भैया। तो कैसे लागत है तोका? अरे एकदम जान ला, यमराज से कम नाहीं लागत है। यमराज? हाँ। देखा, हम रावण है। अच्छा। अरे बाप रे। अरे प्रभु। अच्छा। तो भाई सुना दो बच्चा, अरे और बाटेन हो। तोका देखाई हमका। ना एकदम बेटौना थाम दिया गई। ना खात ठेकान, ना पियत ठेकान, कहाँ रहत है, कहाँ एकदम धीरे धीरे ही तो बेहिसवा हो जात बाटे। अब सब खाए पिए के समय आ जाए के चाही, आए खाना खाए ले। चाहे दिन भर कतो रहे बेहिसवा करे। हम आई, ले आओ खाना दे खाई। तू कहाँ से लौटे है? कहाँ से लौटा ही? अब भूख लाग बताई यही। का बेटवा, काहे तू इतना आवारा हो गया है? घर में एको खर्ची ना तुरावत है खाना मांगे, कहाँ गए रहा? अरे गए रहे हुए सोखाई करता ही और का करी? ये देखा भड़का ये सोखाई करत है, घरे खाए के दाना ना और वह भुजा भुजावत है। अरे तै माई जनबे ना, दुई पैसे आवत बा वहीं से। का कहा? हम तो ना जानी तहर कमैया का, कहाँ का कमाता है, का ना। ए, कमावे माई, ना हमर कमावे। ना हमर सुरती रस बा, ना सुपारी दे दिया, मऊ खाई ले। ना सुरती हर, बा। हर वक्त खाता हूँ, केकरे कमाई हटा खाती है? भोजो, ना हटा। यहाँ इनका कमाई खा अरे जा तू रच खाई ले, एक कोटका। अरे, भुजौनो के नाम सुपारी दे। तो सही मेला लागे माई, खानवा दा। तोके कहम तो पढ़ाऊ। जब नाहीं पढ़ाऊ तो सोखाई फोखाई सीख लीन, तू ये करत ही। भाग भुजौनो हियाँ से, भाग। काहे ना जात रहा स्कूल में, तब तो कहत रहा, "माई, हम सोखाई में पैसा आए, पढ़ाई में पैसा लागे।" ई भुजौनो का बताई हम? का करी जवन अब हमर बात सहूर उहे करब हम। हमरे दुआरे जिन आवे का। हाँ? जब देखा तब हर वक्त धोतकारत बाय बाय, टाटा, गुड बाय, का करी गया। भुजौनो? घरे में कुछ बा? अब ना दे दो का, का खिलाई? बतावा। एक बेटवा है तो दुलारे चाहे तो हर समय धोतकारत रही। घर में दाना धर दिए तबे तो बनाए खियाए। जब कुछ घर में बा नाई, कही, "माई, सबनुआ दे नहाई, माई, खनवा ले आओ।" कहाँ से इनका तेल साबुन दे, कहाँ से हम इनके खाना दाना दे? क्या बताई, हमका जो दुनिया वाले सब परेशान कर दे। कहो, हम रावण लायक ही, हमका यमराज को रोल देते हैं। अब पैसा देत की दाए, कहीं है 1000 रुपये ले ला, 500 ले ला, हे 400 ले ला। हाँ, आ जेकर सारे के जौन घटिया रोल बाटे, ओका एक एक दू दू हजार रुपया देई है। कहो, ऐसे काम चले? अब एक काम करबे, हम गए हूँ बियाह हम, यह नौटंकी से। हम ई छोड़ छाड़ के हमारी मना कहा था, कोनो दूसर धंधा कर ले। यही परेशान। एकदम परेशान हो गया ही। एक तो का हम अपनी जिंदगी में एक सोखाई करे तो हम सोचे चार पैसे ही कमाबे, मगर इहो न कराई दे। जब कोनो चीज कहे ले, जब जाता ही सोखाई में, तो लागे बार कर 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 ना धाई। मैंने कहा था क्या? तो कैसे लागत है तोका? अरे एकदम जान ला, यमराज से कम नाहीं लागत है। यमराज? हाँ। देखा, हम रावण है। अच्छा, रावण है। हमका रावण को रोल देक चाही, नहीं तो यमराज को रोल हमका देते हैं। अच्छा, तो ऐसे ना करते, हम वही सोखा, हमरो काम धंधा चलत ना है। अच्छा। न? हाँ। ऐसे करा जाई, हम सोखाई करी, झूठे भौकाल मारी। अच्छा। हाँ? अब तोका जब फोन करब, तू चला आवा करते। तो कितना पैसवा देबा? अरे जवन कहबे तवन पैसा दे। 2000 रुपये लेब, अगर मंजूर हो तो बतावा। 2000 का तू 5000 ले। अच्छा? हाँ। अरे, तब तो जवन कहबा वही करबे। नहीं? हाँ। अब एक एक मुक्किल फांसब हम सोखाई गई कई। अरे वाह। आजकल भूते परेते बहुत लफड़ा चलता हुआ था। यही लागे हम नौटंकी जाए भाड़ में, हम नौटंकी ना जाब खेले, हम रहबे। भाई, जवन तू रोल करे। बस, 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 अगर तोका कहा भगवान है तो भगवान है। भगवान रावण है तो रावण है। रावण। हाँ, तू भी ढंग करे। अरे वाह चोखा, लेकिन पैसा ध्यान रहा भैया, नहीं पैसे के नाते मारा मारी हो जाए। पैसा मिले। हम फोन कर दे भाई। अरे, पैसा तोहका मिले, काहे तू परेशान है? चलो ठीक है। खाली जैसे हम बोले तू वैसे बोले बस। ठीक है, फोन लगाया हम लोग, हाँ? तुरंत फोन लगाओ। अभी लग जाते हैं। हाँ, जाओ। नहीं, बोलो नहीं, नहीं। सारे यहाँ पर 1000 रुपया, 500 रुपया काम करावत है, ना करा। सुखक साथ दे रहा। बहुत भैया, अरे भगवान, हे भगवान, तू मौतिया जाइए क्या? अरे राम, अरे राम। अब बाबू का भा? अब हमार हालत बहुत खराब बा। का बा बाबू? अरे तबीयत खराब है बच्चा। अरे बाबू, का होई गे तोहका? अरे भाई। अरे बाबू, हम तोहका मरे न देब। हम यमराजो से लड़ जाबइ। अरे, अरे, जहाँ दिल्ली, कलकत्ता, जितना हॉस्पिटल होई, कुल हॉस्पिटल ले जा बाबू। लेकिन तोका हम मरे न देब बाबू। तोका कुछ होइ जाए ना, तो हमार का होए? अरे, तू कुछ ना कइ पउबा। ए बाबू, अरे हम कुल कइ लेब। अरे बड़ी माई। का होई बाबू, ज्यादा सीरियस है का? हाँ। अरे राम हो, अरे राम हो, हाँ। अरे भैया दौड़ा। हाँ। अरे बाबू, अरे, अरे बाबू हमारा इधर, अरे नहीं बाबू, अरे नहीं, अरे, अरे, अरे बाबू, अरे बाबू, अरे, अरे बाबू, अरे बाबू, बाबू का मारे न दे भाई, हमार मित्र सोखा रहा थे। अरे बाबू का मारे न दे भाई, ए बाबू। जब देखा तब करकरात रही है। अब काव करी? जब हम सोखाई सीखे ही, सोखाई नहीं करब, तब काव करबई? अब चलत ही, वहीं बैठब खटिए पे, वहीं मुक्किल अइहैं, ओनहिन के चूतिया बनाउब। कहियो कहत है हमार माई, कब ले चूतिया बनाई बनाई हम कमाबई? ई सोखाई फोखाई में कुछ रखा नाई है, मगर काव करबई जरबई। अब एक कई है, चारे रह गबा, अब कौनो मनई आवे, उनका चूतिया बनाई। ये सब जिंदगी से गई हम उबिया। अरे सोखा, अरे सोखा, अरे बचा। अरे, अब रे, अरे सोखा, अब रे, अरे बचावा। अरे, तै तो डरावा। हमरे बाबू का बचाइला, नहीं मरी जाई। अरे सार। अरे, अरे सोखा। अरे बता पहले, पहले बताओ का भा? हमरे बाबू का मरे वाला है, हमरे बाबू के चले बचाइला। मरे जिन हमरे बाबू के। कहा तई शांत रहो। ए, सोखा बचाइला। अरे, अरे, बाप रे। अरे, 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 चुप मार, चुप मार। चोखा डार ली। अरे, चोखा डार ली। चल, चल। चोखा, चोखा नाम है हमार। अरे, सोखा, सोखा। सोखा। भैया, हमरे बाबू को बचाइला। बचाइ ले। अरे, चोखा बचाइला। फिर कहा तई बोल। सोखा। सोखा, सोखा। का तो शांत रहो, हाँ, शांत रहो। हाँ। बिगहा से मुँह बन मत है। अच्छा, हाँ। ये पहुँच गए हैं। अच्छा। मगर एक बात यह है। कौन बात यह है? कि पैसा खर्चा करे पड़े। अरे चोखा, अरे डार्लिंग चोखा। अरे अरे, हमरे बाबू का बचाए। अरे सुनबे। अरे हमरे बाबू का बचाए। अरे, अरे बचाए ले। चल। सारे हमार बिहाई होइ जात है। सारे तै तो हड़बड़ावत है इतना। हियाँ आई है बाबू के बचावे बरे के, तो हमहू के परेशान कइ देबे। अरे चला जल्दी, चला जल्दी, एक देख हमरे बाबू के। एक जुगाड़ बा। हाँ। जाने? हाँ। हमार यमराज से जवन है, अच्छा। कंडक्ट है। अच्छा। एक साल तपस्या कीन है। अच्छा। यमराज हमसे प्रसन्न भयन है। कहाँ, हिमालय में? हाँ, हिमालय में। अरे वाह, सोखा। अरे सोखा, हमरे बाबू के बचा। तुरंत, तुरंत। अरे जल्दी बचाओ। तुरंत, रोक, रोक, रोक। अरे शांत रहो, शांत रहो, तबै तो। अच्छा, अच्छा। हाँ, रह जा, हमका रच देखे पड़े, तबै आई हैं। 2 मिनट। अरे, कहाँ चश्मा निकाल है? का चश्मा में देखात है रे, कहाँ सोखा है? अरे, जरा तो शांत रहो, रस साफ करता है, वहाँ देखाई है ना, अच्छा, साफ। अच्छा। साफ देखाई है ना। अच्छा, हाँ, कहाँ? आओ, बताइए। ये तो सोखवा सार जौने समय पे जौना फोन कर देता। काय बाटे? परेशान हो गई ऐसे कि चोखवा सारे सब। अरे, चलिए जल्दी से। चल पड़ा है। चल पड़ा है? हाँ, चल पड़ा है। अच्छा, कहाँ तक पहुँचा? हाँ? अरे, पहुँचा है पट्टी तक। पट्टी तक? पट्टी तक पहुँचा है। अच्छा, कह दे गट्टी लेते ही। ना बुलाओ। अरे, अरे, ना बुलाओ। अरे, चोखा। जा, जा, अरे, ना बुलाओ। चोखा बुलावा जब बीच बीच में बोलत रहबे तो हम ना बुलाओ। ठीक है, ना बोलो। कहा तो ही पट्टी तक पहुँच गए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, बुलावा, जल्दी आवे। सवारी नाहीं पावत हन। नाहीं पावत हन? सवारी नाहीं पावत हन। बहुत जाम लगा बा। अरे, भीड़ बा। बहुत भीड़ बा। अच्छा। यह क्या आवत हन? हाँ। हाँ। रखा, जल्दी आवे। बस आई गए। अच्छा। आई गए। आई गए? आई गए। साक्षात आई गए। प्रभु। अच्छा। तो भाई आयुष्मान हो बच्चा, अभी और बाटेन हो। तो का देखे ही हमका? अच्छा, हाँ बच्चा, बोल क्या इच्छा है तेरी? प्रभु। कहाँ है? कहाँ है? अरे, अच्छा, ठीक है, ठीक है, हमार दोस्त है तोहार। अरे, हमारे बाबू का बचाएला। अब उसके प्राण नहीं जाएंगे। मैं स्वयं यमराज हूँ, प्राण हरने वाला। तेरी इच्छा अब मैं पूर्ति करूंगा बच्चा, क्योंकि तू मेरा सच्चा भक्त है। तू जो कहता है, मैं वही करता हूँ। लेकिन बच्चा, प्राण का सवाल है और पैसा ज्यादा लगेगा बच्चा। अरे, अगवा सा जाबे, जा प्रभु। ठीक है बच्चा। जा, एकर बाप ने ठीक है। प्रभु, जा जिन हो, जा जिन। हाँ। प्रभु। हाँ। एकर बाप बहुत तगड़ बीमार बाटे। अच्छा। मरे के हालत में बा। हाँ। बचाई लिया। बचाई लिया। अब जान ना जाए, चिंता जिन करें। इनसे प्रसन्न हैं। अच्छा। अब कुल चीज जय हो सोखा। अरे, यहाँ तही रोते रुको रहा ना, मैं भगाई देब। अच्छा, इनसे बोल द्या, ये चुपचाप पैसा चढ़ाई के घरे चला जाए। पैसे मांगत हैं। पैसा? हाँ। यमराज पैसा मांगत है? हाँ, 20,000 रुपये। 20,000? हाँ। अरे, अपने बाबू के लिए हम 20 का, 20 लाख रुपये खर्च कर अरे, दइहैं प्रभु, दइहैं, दइहैं, मगर ई संकट काट द्या। अरे, संकट काट द्या प्रभु, संकट काट द्या। तोहका देखाई कि हम चिंता मत करो बच्चा। हमका देखाई, पहले चला जाते। अच्छा, ठीक है, ठीक है। हमार दोस्त हैं। ठीक है, चला, चला, यहीं लाके चला। हमरे साथे गुल्ली डंडा खेले हैं। यमराज? और का? अच्छा। और का, इतना व्यवहार बा उनसे। अच्छा, यमराज से? बोला, और का, यमराज से। अच्छा। तोरे बाबू बचाए ले हैं, घबरा अरे, जब बचाए ले, बचाए ले प्रभु, बचाए ले। ऐसी बढ़िया मौका ना है। बहुत बढ़िया, बचाए ले प्रभु। अच्छा मुर्गा मिले बा। जल्दी बचाए ला, जल्दी बचाए ला। तुरंत अपने बाबू को लगे लिया। ए भैया, चलो, जल्दी चला हो। बस, बस। अरे, चोखा भैया। चला, चला, हाँ, बहुत तुरंत आओ। जल्दी आओ भैया। तुरंत चला। ठीक है, चोखा। भैया। ए बाबू, अरे बाबू, तोका मरे न देब, तोका मरे न देब। ए बाबू, जहाँ के रहे ना, वो ओझवा के ना, यमराज से कांटेक्ट बा। वो यमराज से बात किहे साहब, यमराज कह रहे तोको ठीक कर दे, ठीक कर दे। लेकिन बाबू, ए बाबू, तोरे सर की कसम, तोरे सर की कसम, तोका हम मरे न देब, तोरे पेंशन की कसम। एक काम कहा बाबू, जौन पेंशन आवे पैसा हमका दे जाया बाबू। हम तोका मरे न देब। अरे मरे न देब बाबू, पैसवा हमका दे जाया, रुपया कुल हमका दे जाया। खेतिया बरिया घर को नाम करा जा बाबू। ए भैया। बाबू तोका मरे न देब। अरे बाबू, कुल हमका दे जा, तोका मरे न देब। हमारा बतिया सुना। हाँ बाबू। हमका एक ठे बेटवा हमार मानो का काम जौन कहे। तुरंत। हमार कराए बेटवा। अरे बाबू, कुछ बोला हो। ये हमका अंतिम दर्शन कराए दे, हमका दर्शन। ए बाबू, तोका बियर बार ले, तो कोठा में ले चलबे दर्शन। अरे भैया, कोठा हम हाँ बाबू, बा का जेबुआ में। ए बता, तोका जिंदा कह दे। अरे, चोर है चोखवा भाई। अरे चोर ना होय बाबू। अरे चोर ना होय। अरे तोका जिए के बा कि नाय? तोका जिए के बा कि नाय? अरे बाबू, तू शांत रहा। तू शांत रहा बाबू, तोका जिए के बा, जिए के बा। मरे न देब। अरे चोखा भैया, देखा हो मेरे बाबू। बस, बस, तुरंत, तुरंत यमराज आवत हैं। अरे आवत हैं। अरे चोखा भैया। अरे देखा जल्दी से। बड़ा पिरात बा। हाँ। ओकर बाद हमार किडनी कुल खराब भई जा। बतावा यार, अब बतावा। अरे चोखा, देखा हमरे बाबू के। गोड़वा कंडक्ट किडनिया से कहाँ? अरे बैठा तू, बैठ के देखा हमरे बाबू के। लेता बा। अच्छा। पानी लेता बा, पियासा वहीं है, तो पानी, पानी ले। ए भाई, जाते, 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 जाते मेरे यमराज के। अरे भाई, अबे देखा था ये मन का। अच्छा। सदहा बाजार में पहुंचा है। यमराज। हाँ। अच्छा। ये जंगलवा पहुंचा, दौड़ के जा, लिया। ए, चोखा, जल्दी हम आवत हैं। हाँ, जा, ए, चोखा। जा, जा, बस। यमराज हैं, भीड़ में फंस जात हैं। ना जाए पावत हैं, साइकिल से आवत हैं। सदहा के बजरिया में जामे फंसा रहे ना, साइकिल लेके आ गए। जा, आ गए, ए, आ गए, यमराज। आ गए, आ गए, देखा। अरे यमराज, तो आ। कायदे से देखी तो कौना कौन है। अच्छा, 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 अच्छा। ऐसी समस्याएं हैं। हाँ। देखो बच्चा। अरे भैया। मैं यमराज हूँ। अरे यमराज साहेब। जीवों को हरने वाला। हाँ, हाँ, हाँ। लोगों को मारने वाला। एकदम साक्षात लोगों को जिंदा करने वाला। हमका बचा ले। बच्चा, तुम हो दिल के सच्चा, जो कुछ भी खाता है ये कच्चा। हाँ। इसलिए पेट में हो गया है इसके बच्चा। अच्छा, सब ठीक हो जाए। मैं 2 मिनट में मैं ठीक करता हूँ। ठीक करा। हरिओम तत्सत। अदाओ काल भैरव। मैं यमराज हूँ बच्चा, स्वयं साक्षात यमराज। जो बड़े बड़े ऋषि मुनि तपस्या करते हैं, मैं दर्शन नहीं देता, लेकिन मैं सोखा, ये मेरा मित्र है। धन्य हो। मित्र है। धन्य हो प्रभु। बचपन से एक कॉलेज में पढ़े थे हमें दोनों। लेकिन मैं यमराज बन गया और ये सोखा का सोखा ही रह गया। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। कालदर्शी हूँ। हाँ, हाँ, बच्चा। जो तुम्हारे मन में है, मैं उसे बता सकता हूँ। बात प्रभु, बात प्रभु। तुम्हारी इच्छा क्या है? तुम्हारी इच्छा बियर बार में जाने के लिए है, जी। नाच गाना देखने के लिए है, हाँ। लड़कियों के साथ डांस करना है। हाँ। लेकिन बच्चा, मैं तुम्हें इतना बता दूं, हाँ। जब तुम बियर बार में जाओगे, हाँ। तुम्हारे साथ 10-10 औरतें डांस करेंगी, हाँ। कमर हिलाएंगी, हाँ। ठुमका लगाएंगी, अच्छा। नाच गाना दिखाएंगे। हाँ। ठीक है बच्चा? ओके बच्चा। अब दर्द कहाँ गया? दर्द नहीं। दर्द नहीं है ना? बहुत बढ़िया। अब भैया, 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 देखा, अब तू सोखा है ना, अब तो हमारे हिस्सा तो पैसे तुरंत दे। 20,000 वही कहे बा, बेटौना गा रहा। यही लागे हमका चाहिए, हमका यही लागे चाहिए। अरे बेटौना गा बा, वहीं दे। कहाँ मिलबा? हैं? कहाँ मिलबा? अरे वहीं मिलबे जहाँ मिले। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है बच्चा, अब तुम्हें चिंता की कोई बात नहीं, अब तुम ठीक हो गए हो। अरे उठ को बैठो, उठ को बैठो, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। आयुष्मान हो, हमें बहुत ताकत है। चिरंजीवी भव, यशस्वी भव, तेजस्वी भव, बलवान भव, बुद्धिमान भव। आयुष्मान भव, चिरंजीवी भव बच्चा। अरे चल रहा हूँ बच्चा, हमें लेट हो रहा है क्योंकि हमारी अर्धांगिनी हमें हमारे इंतजार कर रही है। चल रहा हूँ बच्चा। हम चाहत रहा, उ मिले ना। लेकिन प्रभु का हम तो पेट में बच्चा कैसे, अरे बच्चा हो गया यार। बच्चा ना होए, उ तो तोका कहत हैं। सही है, चोखा। मंत्र झारत हैं, तू समझ नहीं पावत है। अच्छा, अच्छा। और का? सोई ले, एकदम तू चका फिट रहबे, सब तोहर दिल इच्छा पूरा होए, बात खत्म कर। तो आगे मिल ले तब जाई। अच्छा, अच्छा। सोवा। अच्छा। अरे सोखा, अरे चोखा, हाँ? अरे कतौ ना मिलन यमराज, कतौ ना मिलन भैया। अरे यमराज यहाँ आयन। अरे जंगल भटके। अरे यहाँ आयन, ठीक कहि के चलउ गयन। या देखा तोहर बाबू एकदम पूछ ले जौन पूछे क होई। हाँ बाबू। हाँ भैया। यमराज आए हैं? आए हैं। हमका तो कतौ ना मिलन। अरे उनके मन के संतुष्टि दे दे हैं। अरे जंगल हेरे। जौन चाहत रहा कुल। जंगल हेरे, रोड हेरे, खेत खलिहान हेरे, पूरा बाजार हेरे। अच्छा, अच्छा, क्या उनका कुल सही है? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया रे भैया चोखा, तोहार बहुत धन्यवाद, हमार बाबू ठीक रखा दे। हाँ, अब एक काम करो, पैसे भिजवा दो। हाँ? अरे भेजवा दो। नहीं भैया, पैसा लागे यार, 5000 रुपया में बात भाई। ए बाबू, 10-20। पैसवा दे, पैसवा दे बाबू, हमरे लेकिन पैसा, बहुत पैसा ले हमरे बाबू। हाँ? तू पैसा तो नहीं करा, हाँ? पैसा हम लेके आओ तुरंत, जा, जा, तुरंत। अरे अभी देखा, अभी अब का करो, अभी हम इतना मेहनत की नहीं, यमराज के बुलाए, राजू के कम से कम ए, हेलो, सुनो। आओ ना, चाय साय पियत है, जाके तो हम खाए लेंगे। 20,000 कहे रहा, 15 ले ले, 5 भैया के दे दे। हाँ, देख भाई। जा, 5 भैया के दे दे। ठीक है, अब जाइए अपने घरे। हाँ, ठीक है, जा, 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 सोखा, जा, जा, जा। बाबू ठीक हो गया ना? हाँ भैया। बहुत बढ़िया बाबू, बहुत बढ़िया। भगवान करे तू ठीक हो जा। ठीक हो गया एकदम। ठीक है बाबू। हे बाबू, हे बाबू।